बड़की जिज्जी, जल्दी से पूजा पाठ कई के चलल जाई, पड़ाका उड़ाका फोरल जाई, दीदी बहिनिन के गले मिलल जाई। हाँ ललकी, सही कहती बाटी, आज तो आपन रात भर हमने खूब मस्ती करल जाई, पड़ाका फोरल जाई, दीदी बहिनिन के गले मिलल जाई, मिठाई खियावल करल जाई। हे हमार बड़की जिज्जी, अठी बात कही, देखत बाटू आज एतना घरा ओरा निक लगत बा, एकदम जगमगाइल जैसे भयल बा, जहाँ देखा तहाँ चारी ओर उजियार बा, एतना निक लागत बा। अरे ललकी दखिनही, आज के दिने राम जौन हन 14 बरिस के बाद बनवास से लौट के अयोध्या में आयल रहन है, तब से खुशी के त्योहार बड़े धूमधाम से मनाइल जाला। कबइ से बैठ के हमहू अगोरत बाटी, हमहू के पड़कवा देतू, हमहू चलित फोरी। त सोचत बाटी कब तू पूजवा कै होबू, कब लाई के देबू पड़कवा, हमहू चली फोरी खेली। हमहू के पड़कवा छुरछुरिया जरावे के बहुत मन करत बाए। यह बुढ़वा यार हमार जिंदगी नरक तबाह मचवले बा। लड़िका पड़ाका फोरे नहीं बतावा, 80 साल का पुरनिया हो गया पड़ाका फोरी, वहीं का तो अपना झौंस वौंस ही न जाए। अरे कहियो तो सही से बोल देवल करे, आज बारिश बारिश के दिने है, आज गुस्सा तो नहीं करा नहीं, आज हमें दे द पड़कवा या तो पैसा दे द, हम जाई खरीद के लाई फोरब। केकर कमैया तोके दे, तोरे दादा वाली कमैया? पड़कवा खरीदे खातिर? कर पे हम कमाई के दिए रहले, जब तक तो कमात रहले तब तक तोके छोटकी पतोह निक लगती रहले, अब हमरे के ना आवैले। जब पैसा के जरूरत रही तब हमरे लगे आई है बुढ़वा मांगे। देखा दीदी बहिनी, एकरे लाज ना लगत ना कि जब छोटकी पतोहिया के हम देहनी नहीं है तो छोटकी पतोहिया जाए के मांगी। अरे हमार बड़की जिज्जी, आज बारिश के दिने गुस्सा न करा। ए हमार बड़की जिज्जी हो, देखत ही अबहिन पूजा उजा कई जात है तो निक लगत रहा तो गुस्सा करे के। हाँ हो हमार बड़की जिज्जी, पहले पूजा उजा कर ला तब बाद में वो बोले वाले आ। अरे ललकी दखिनही, मन करता पहले बुढ़वा के पूजा दे दे तब ओकरे बाद पूजा करी, तो हमार जिंदगी नरक बनाए दी है बाय। हे ललकी दखिनही, तोन्ने समझावा, कह दे, दे दे हमें 100 रुपया दे दे, 50 रुपया दे दे। अरे हमार बहुत पड़ाका फोरे के मन करत बा। चले के मन हइये ना है, चले के लाठी लेके फोरे के पड़ाका, एगो कुखमा जे धरे बा बुढ़वा के। हमरे पैसा कौड़ी केतना ठाला है, हम अपने कलुआ के ना देहनी पैसा पड़ाका खरीदे खातिर, आ एन्हे देत बाटी पड़ाका खरीदे खातिर पैसा। हे हमार बड़की जिज्जी, का आपन तू दिमकवा खराब करती बाटू एतने शुभ अवसर पे? रहा दे तू नहीं आजू। हेलो, हाँ झिनकुआ पप्पा। हाँ झिनकुआ के मम्मी, कैसे है? ठीक है ना? हाँ हम ठीक है। जौन 5000 भेजले रहनी है दीपावली के खर्चा खातिर, निकाल ली है? हाँ झिनकुआ पप्पा, निकालनी नहीं है, कुल जाए के दीपावली के सामान, दिया, गट्टा, लाई, चिउरा, मिठाई, कुल चीज खरीद के ले आइली है। और तोहरे दादा जिद कैले रहना, ननहु के लाए के पाँच पेटी पड़ाका देनी नहीं है, कलुआ खातिर ले आइली खरीद के। ठीक कैली झिनकुआ के मम्मी। ए झिनकुआ पप्पा, तू दिया हुआ जरौला ना, मिठाई उठाई खरीद के ले आल है ना, तनकी तू पूजा पाठ कैली है, अब की तो साथे में दीपावली मनावे के नसीब ना रहल है। तोहर मालिक छुट्टिए ना तुहे देहला, अब का तुहे बताई। हे मोटकी, थोड़ी दे दे, हमहू अपने बेटउआ से बतियाइब। का ये झिनकुआ के मम्मी, दादा का कहत हन? कुछ ना हो झिनकुआ पप्पा, तोहर दादा कहत हन हमार बेटउआ फोनवा बतियावत है, हम कह देनी हाँ। ठीक है, अच्छा चल रखत बाटी, अपन पूजा पाठ कर लेते हैं। देखली रे ललकी दखिनहिया, कैसे हमरे बेटउआ से झूठ बोलत ही, पाँच पैटिक पड़ाका लाइ के देल बाटी, आ कैसे हम बैठल बाटी पड़ाका मांगत बाटी, हमें एक्को पड़ाका ना देहल है। अगर बुढ़वा जान ले बस ज्यादा गुस्सा लगइबे ना, तो मुंह में धइ के पड़कवा फोड़ी देबे। तोर जबनिया जर जाई ना, मुंह हो जाई बंद। अब देखा बुढ़वा ज्यादा बोलत बाटा, सन मार के अगर अपन इज्जत चाहत है, तो डोल के चल जा, हमनी के पूजा करा द्या, तू पड़ाका चाही। जात बाटी पतोहिन का राज, पड़ाका ना फोरे के नसीब बा, अब की अपन दीपावली हम ना मना पाइब। बोला श्री रामचंद्र की जय, बोला लक्ष्मी माता की जय, बोला गणेश भगवान की जय, बोला सब देवतन की जय। हे लक्ष्मी माता, वास करा, घर में निवास करा, सुख शांति द्या। हाँ लक्ष्मी माता, हमनी के दुख दलिदर अपन कुल दूर करा, वास करा, निवास करा। हाँ लक्ष्मी माता, ज्ञान द्या, बुद्धि द्या, धन द्या, हमरे लइका परानी के सुखी रखले रहा, हमन के पूरा परिवार के सुखी रखले रहा लक्ष्मी माता। अब तो पूजा पाठ होइ गल, अब तो चल जाई, अब लड्डू बतासा अपन गट्टा खाए जाई मिठाई। हमारे तरफ से आप सभी को हैप्पी दिवाली। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हमेशा अच्छी से अच्छी वीडियो देखते रहिए। आप लोग उसमें स्वस्थ रहिए, मस्त रहिए, व्यस्त रहिए। हमारी वीडियो देखने के लिए आप सभी का। धन्यवाद।